का चाचा, का सोचत है हो? सोचत ही यही। हैं? डॉक्टर हमरे मेहरारू खून के कमी बताए बे। हैं? जबकि मेहरारू हमार रोज खून चूसत बे। पता ना कौन इनके डॉक्टर हैं आजकल। हाँ लड़के, है, सुन, सुन। का हुआ? काहे के मारा यार? आज चार पाँच दिन से केहू के मारे के नाहीं पाए रहे। हाँ लड़के, सुन। कहाँ जाता है? कतौ ना। कतौ ना जाता है? हाँ। जा, कतौ ना जाता है, जा। जा, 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 जा कतौ। कहाँ गए रहा हो? बाजारे गए रहे। का करे? ये शर्ट खरीदे 500 रुपये का है। यही 500 रुपये का है? अरे हम गए होत, तेका 300 रुपये में लइके आए होत। तू कितना सीधे है, तोहका सब चूतिया बनाई दिए। हाँ, सही कहा था, शुरुआत तोहार बाबू ही कहे रहे। कहो यार अमन, बहुत परेशान लागत है यार। अरे यार, का बताई, परेशान रहबे। मेहरारू हमार भाग गै पड़ोसी संगे। अब बताओ, तुम्हें कौन मुँह दिखाए गाँव वाले के हम? गाँव वाले के? हाँ। यही दिखावा। कवन? कौन दिखावे? ये दिखाई भगवान बता तुझे। अरे हे मैडम, हे, लुगो तार घर रात में। नदी क्या रे? सारी आपन फर्ज निभावत है। फर्ज निभावत बा? और का, जहाँ जहाँ कदम फरस है, ओका मिटावत है। अरे एगो पोटी बे। का चाचा, ई का करता है? जानत नाहीं है, चुनाव नजदीकियान बे, विधायक जी के तलवा चाटत है। चला घर में जाए, जाओ। अरे, वकीलवा के जेबवा में कहाँ के जरता तिलिया डाल दे है। अरे, तू ही तो कह रहा, अगर जमानत पावे के होए तो वकील के जेबा गरम करे के पड़े। अरे, गरम करे के पड़े का कहा? रुपये डाल गरम करे के कह रहे, तो ओकर मछली तेली बार गरम करे के कह रहे, ओकर जान जर गई। गब्बर, तोहरे पाप घड़ा भर के बाटइ। देखत है सब हुआ, कहत बाटे तोहरे पाप घड़ा भर के बाटइ। ई घड़ा लइ तै फेंक आव, फेंक के नहीं जा महाराजगंज बड़की टंकी लिया, वही धर, देखी तब कैसे भरत है। हाँ भैया, हमार 70 के खीरे तनी जल्दी कइ दे। अच्छा, कहाँ दबाए चला जाता है भैया? हमका जल्दी है, दू ठे लेके है बस यार, तू लाइन में खड़ा हुआ। हाँ पापा, अरे पिछुआ हमहू खड़ा ही बेटवा, हमहू के लइला दू ठे 140 के। अरे पापा, हम जाने हियाँ कॉलोनी फार्म भरा जाता है। शरद खड़ा हुआ, बताओ बधाई हो के इंग्लिश में का कहत हन? कॉन्ग्रेचुलेशन। का हो? कॉन्ग्रेचुलेशन। गुरुजी, कम्बासुलेशन। जब सराउ दिन पंचरई बनउबा, तोहरे इहे कुल त्याय, और का हुआ है?